निमहुर काटेन, उछिंदी खाएन का। मने हम सब कुछ हइये नाहीं, 10-10, 15-15 साल होइ हमरे बियाहे का। जब देखा जब कहि देइहैं, जा घर छोड़ के चली जा, जा घर छोड़ के चली जा। जैसे इनका विरासत में मिला रहा भगवान से घरा। अरे दुनिया का ई रीत यह है कि मनई आपन बिटिया केहू घरे पठवत है और दूसरे के बिटिया केहू के लावत है। नाहीं, जैसे मनई बेटौनन का पालत पोसत है, खवावत पियावत है, ऐसे बिटियो का पालत पोसत है, खवावत पियावत है। जब 20 साल, 22 साल नाहीं राखन का चाहते, तो का वही मा? अब जग के रीत बनी है, वही हिसाब से मनई केहू के बिटिया पठवत है, केहू आप लावत है, केहू का आपन पठवत है केहू के घरे। आ ये सब सोचत है कि हमरे घरे जे आवे, उ गुलामी करे, गुलामी। अब्बे केहन तोहार गुलामी? चला गुलामी कइ ले, मने अपन चरित्र तो सही राखा, चरित्र के घटिया कहूँ के। सही कहतिया बड़की जिज्जी, ई सोचत है जैसे हमरे सबे अपने घर के फालतू रहन पठाई उठेन। अरे रीति रिवाज न होत है ना, तब माई बाप जिंदगी में बियाह न करते, जैसे बेटउए वैसे बिटिउए, लेकिन बल्कि बिटिउए ज्यादा कही जात है, बिटिवन से ज्यादा प्यार करत जात है। लेकिन के कहा इनके सबका, ये सब बहुत बनि गा हाँ। सोचत है कि लाए हैं हमरे घरे जैसे मजूर धतूर रही, खटा, फिर ना कहा सुना करिए, इनके घरे वालन के गुलामी बजाओ। वो सब तो चला कई ल्या, लेकिन जवन ई चरित्रहीनता करत जात है, ई बहुत बुरा है। हम कही थे ना, माई बाप के बस चले तो बियाह बिटिया के करबे ना करे। हाँ, नहीं तो बिल्कुल सही बतावत है। बेटउआ का पाले में नाई कचाते, बराबर पढ़ावे, लिखावे, खवावे, पियावे, पहिरावे, ओढ़ावे, बल्कि बिटियन का ज्यादा। लेकिन बस वह कहा गा है ना कि चाउर दुनिया सिरज लेत है, भात कोई ना सिरज पावत। बिटिया पराया धन होई के पैदा। अरे माता सीता पार्वती के जमाने से ही बिटिये अपने घरे नाई राखी गई, बियाह कई के पठाई गई ससुरे का। तो हमार माई बाप कौनो गलती किहे हैं? ना, जब देखा तब चढ़ी लेंगे, तेरे बाप के इतना धन रहा तो काहे के पठाए हैं? चिंता ना करा दखिनहा, ये दइउ के गाड़न ना एक दिन अपनो बिटिवा पठइहैं, तब पूछब जब इनके बिटिवन के सथवा बुरा होए। उ तो आपन औलाद या, यही लिए ना कह पाइत, लेकिन एक बात बताइ दी, जब तक तू कोही के औलाद के भला न करब्या, तब तक तोहरे औलाद के भला नाहीं होइ सकत। यह तो बात यह है दीदी ना कि अपने के बेर मा तो ई होइ जात है, चला हमार अवतावा है, हमहू तो पैदा के ही ना, जैसे नंदियन के ताय ताना दे दी थे ना, तहार बहिनिया यही मारा दुखिया, ऐसे बिटियो का ताय कह दी कि जैसे तू दूसरे के बिटिया का सतावत हो, ऐसे तोहरो बिटिया सताई जइहैं। भला कौनो बात या इनके सबका, जब मर्जी जब घरे से खदेर दे, जब मर्जी जब घरे बुलाए ले। अब इनके सबके मनमानी न चले ललका जिज्जी, हम बताए देत है, हम तो तय कइले है कि इनका अब की पानी पियाए इनके दम लेबे। हाँ, नहीं तो मने तीनों भाई बड़े एक भा हैं, हमरे सबका पागल समझे हैं। यह एकता बनाए हैं पूरा परिवार। इनके माई मचक्का चढ़ी बैठी रही, एक बेर नाय कही कि रुकि जात जा। अरे फूली है गरब मा कि हमार बेटउए बनइहैं, खवइहैं, दुलरिहैं हमें, दुलरावे खातिर केवल पतोहन का नाय पूछतिया। दुलरिहैं ना, एक दुइ दिना करिहैं, करिहैं, ओकरे बाद बूढ़ा का बैठाए दिहैं रसोइया में, चला कई के द्या बूढ़ा। बूढ़ा जौने भूल मा फूली टहरत यहाँ ना, उनके भूल आय। हमरे सब रहित तौ दुलारत हैं। कवन बेटवा इनके आवारागर्दी करे न जाए, कवन न घूमे कि इनका बनाए खवाए सेवा करे। एक दिन दुइ दिन हमरे सबका जलावे के लिए, देखावे के लिए, जेका तू सब ना रहो तब्बो हम कई के देखाए दें, चाहे जे कई दे, रोज कोई ना करे वाला है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा बेटवन से ज्यादा तो काकी के पतोहन बिटियन पा फूली नाई समाती। नाई जनती कि आपन नीक होए, बेकार होए, अपने कामे आवत है। है नहीं तो। अरे उनके पतोहिए तब तोहार गोड़ मूड़ कई देती हैं, जब घरा तू खाए पिए साफ कपड़ा लत्ता पहिर के जाती है। और जब तू ना, अपने घर ना पूछी रहबू ना, तो तोका बहरवा वाले कोई घास ही ना डरिहैं। लेकिन अबहीं फूलिया, अरे कहियो चली जइहैं, कहियो वह सब रंग लगाए देइहैं, कबो वह सब बार बांध देइहैं। मान ला हम सब नाय बांध पाए ही या बार नाय झुराना है, उन्हीं खिया गई झुरवाई। अरे मार बखान, मार बखान, हमहू देखा चाहित है। मोर जिज्जी तुमसे एक ही बात कहा है हमें कि अब के कुछ वारा न्यारा कइन के चलियो। कहो बड़की जिज्जी, एक बात ही बतावा, मने जैसे बुलावे आई गए, जैसे दुई बार मनाई के लई गए रहे रहतवा से, मान लो तिबारो मनावे आई गए तो लौट के चले के है कि अपने जिद प अड़ी रहे के, जवन बताए देबू वह करब हम सब? देखा, चले का तो वही है लौट के, कैसे कि अब हमहू तुहू भी ससुरे बिना ना रह सकित और ना अपने लड़कन बच्चन बिना रह सकित ही, लेकिन तड़ी तो इनका सबका देखवाइन का है। तो हमार मन ई कहत है कि जब तक ये सब गोड़े न गिर पड़े तब तक ना लौट के चले के है, और जब माफी मांग ले अपने तब चले के है। चली चला जाए, लेकिन आपन नंबर बढ़ाए के ऊपर चला जाए। बड़की जीजी, एक बात बताई, जौने घामे में भागी है रिसियाए के, हमें तो यस लागत है कोई मनवई ना आए इतने घामे में, हम खुदे लाल होइन जात यही। बात तो सही कहा थी ललकी, केहू दूर दूर तक नाय देखाता है। चिरई चुगंदर भी अपने घोंसला में है। हमरे सबे मान लो झगड़ा सुबेरे से ठनी रही, दोपहरे भागे के रहा, तो तनी और लड़ी लेवा जात घंटा पहर, फिर संझलौका हुआ तो निकरा जात है। अरे पगली, तै ना जाने बुद्धि हमार। हम ई सोच के भागेन कि ये सब जाने कि टटवा पकड़ लेइहैं 3 बजे वाली। नहीं, अब्बे 4 बजे, 5 बजे भगतिउ, तो उनका पता रहा कौनो टाटा वाटा जाबे न करे, तनन तीनों लौट अइहैं। अरे हमरे झिनकू का अम्मा, रुकी जा। ए कलुआ के महतारी, रुका, रुका। सलोनी के मम्मी, हे सलोनी के मम्मी, जा ना, रुको हमार बात, रुको, जौन कहबू अब की मानब। का रे ललकी, हमें लागत है तोहरे बड़े जने बोलावत हैं। हाँ बड़की जीजी, हमें लागत है हमरे सलोनी के पापा बोलावत हैं। हाँ बड़की जीजी, हमरे कलुआ के पापा बोलावत हैं, जानो तीनों जने। अब हमें लागत है कि सही में बोलावत हैं। झिनकू का अम्मा, ए झिनकू का अम्मा, ऐसे ना छोड़ के जा दोपहरे मा। अरे बीमार हो जाबू घाम लागे तो। अरे सलोनी के मम्मी, अस ना जा हो, हमें जानत यह ना। कल्लू के मम्मी, बिल्कुल जा ना भाई। ए ललकी, तनी पलट के देख तो, कहूँ सही में तो ना बोलावत, हमें तीनों भाईवन का आवाज आवे लागी है। हाँ, सही में जीजी, हमहीं अकेल ना पलटब, नाई कहिहैं तुहिन का सुनी और क्यों ना, तीनों जनी पलट के देखा जाए। ललका जीजी बे सही कहा थी बड़की जीजी हो। अरे हे झिनकू का अम्मा, तू ऐसे ना जा, ऐसे ना रिसिया। लड़ाई झगड़ा केकरे घर मा नाय होत है, यह तरह से घर छोड़ के नाय भागा जात है। तोहरे बिना हम बिल्कुल पागल हो जाबे। हमार जौन गलती भा हम माफी मांगी थी, घर का चला। नाय, नाय, हमें तोहरे बाती मा नाय आवे का। तुहिन तो कहे रहे, जा जावा चाहती है, चली जा, तो चली जात है कहे। अब का भा, अब काहे आया है? ए सलोनी के मम्मी, तुहें पता है हमार हालात तोहरे बिना का हो जात है। यह तरह से कोई ना रिसियाए के जात है। हमार तो है आज कौनो पहली झगड़ा थोड़ी भय बा। संझा सकार दूनो जूनी रोजे हुआ था दू तीन झगड़ा। तो यह मेर भगतू तो ना रोज, आज काहे भागी जाती है? काहे, कवन बात यस है? सीधे बतावा ना, का केकरे सिखाए में तू आई गया है? हमें पट्टी ना पढ़ावे आवा कि तोहरे बिना हमार का हालत हो जात है। हमें खूब पता है कि का हालत हो जात है तोहार, हमें ना बतावा। आज पेट भर गया, रोज होत रही लड़ाई, इतनी नाई होत रही, लेकिन आज जीव भर गया हमार, तो आज हम जाइत है। मने तनिको ना लड़िकवन के बारे में सोचत यह कल्लू क महतारी, मने हम कामे धामे पे चला जाई थी या घर में ना रही, तो कल्लुआ का के देखे रेखे वाला है? इतना वैसे लफंगा निकरा जात है, और रोज लड़बू झगड़बू तो ओकरे दिमाग पर कवन प्रभाव पड़े? तोहरे सबका अपने लड़कन बच्चन के बारे में तनिको चिंता नाहीं ना, पैदा कइके छिछियाए दिहू बस। एतनी लड़कन के भविष्य के चिंता होत, तो मेहरारू का ई गति ना करते, समझा कि नाहीं? जब तो महतारी बहिन के कहे में बहुत सिखाए में लागत है, बहुत कुछ गति करत है। हमें पता है तू हमें बहुत प्यार करत हो, ऐसे छोड़ के ना जा सकतू तू हमका। हाँ, हम कितना भोला भाला ही एका तू अच्छे से जानत हो। ए, हमरे पितकवा पर ना लगवाया, हम बताए देत ही, तू कितना भोला है ना, हमें पता है। वह कहावतिया के निहार, जैसे कि हम सीधे हन, लेकिन जैसे जलेबी सीधी होत वैसे हन। तो हम जाए ना देब तुका, हम बताए देत ही। हम तो जाब, हम तो जाब। इतना जब जबरदस्ती रही तो का करे गया है, जौन है शिवनगर वाली खिया? शिवनगर वाली, शिवनगर वाली, बिना मतलब का दिमाग खराब किहे यहाँ। कहाँ गा रहेनी? कहूँ भी जाई तुका उहे कहे लागत है। अरे जब रहा तब रहा, सब छोड़ देहन। हम तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही, कहा तोहार गोड़ धइली सभा बीचे, लेकिन अब हमार इज्जत का फलूदा ना निकाला। हम कहूँ ना गवा रहेन, हम तुम्हें बताई देते, हम दवाई ले गए रहेन, हुआँ भीड़ ही रही, टाइम लाग गा। मने ई बतिया तो सही नहीं आए कि दवाई पानी लेके बहरिया से आए। हो सकत है सरकारी अस्पताल में भीड़ ही लाग सकत है, मने हमहिन कहूँ ना गलत ठहर जाई। वैसे हमका लौट के घरे का जाए के है, तो गोड़वा धरे के ताए कही दे यहाँ माफी मांगे का, का करी राम? अरे सलोनी के महतारी, हम बताए देत ही, हम अगर तू चली गऊ ना, हमहू जाए के कहूँ कुआं ताले में कूद जाब, हमें लड़कन के जिम्मेदारी नाई ना। तोहें अगर ई लागत है कि हम रामनगर वाली के लगे गए रहेन, तो तुहें बताए देत ही, हम गए रहेन आपन कपड़ा सियावे, आएन है तो देखिउ ना, और सिवइउ मा बहुत भीड़ रही ओकरे हियाँ, बैठ के अर्जेंट में सियाएन है, तोहरे नैहरे जौन बियाहवा परा है वही के लिए। अरे, ये तो हमरे नैहरे का जाए के तैयारी करत रहे और हम इतनी गलतफहमी के शिकार होइ गएन कि जानेन हुआँ गा। हमें काव करी राम, समझ ना पावत ही। हे, इतना ऐंठ के जा ना, हम बताए देत ही तुका, इतना ऐंठब ठीक नाई है। हम कल्लुआ का लइके गएन, कपड़ा ना पाएन है, ओकरे स्कूल में गएन है, बाजार से साग सब्जी लाएन है। हम कौनो जनी के लगे ना आए गा रहेन है, जौन तोहरे सबके शंका यह रामनगर, शिवनगर, जयनगर गा होइहैं। चलत यहाँ कि ना, बताई द्या। हम एक आइडिया देई भैया, ये सब अस ना चलिहै। बस जवन हमहू तुहू प्लानिंग किहे रहेन, बस चलिहै। हाँ, हाँ, तै सही कहत है। चलत यहाँ कि ना, उठाए लेई तोहका वहीं ग्वादी में। अब बोला, चलबू कि ना चलबू? हे, छोड़ा हमें, छोड़ा। हैं, तोरे लाज शरम बिल्कुल नाहीं है। जब इतना ही मोहात रहे तो का करे यह दिना लाया? अरे झिनकू बप्पा, बुढ़ापे में पगलान वगलाना, सठियाना, हियाँ चलत रही तू, यस करत है, छोड़ा हमें, छोड़ा। हे, छोड़ा, छोड़ा, दूर हटा। जे देखे का कहे, छोड़ा। देखा भैया बहिनी लोग, कुछ कहा तो न जाया, लेकिन ये सब रिसियान भागी जात रही, तो हमरे सबका कौनो और रास्ता देखाबो न भा। अब ये सब अगर ना चलिहे तो इनका उठा उठा मूड़े जैसे बैग लइके गए रही ये सब, ऐसे इनका सबका धइ के लइके जावे। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। देखा, जब नाय मानत रहे तब हम सब यस कहेन है, हमार सबका कौनो दोष नाय ना। अब मेहररुआ इतने आसानी से कहाँ भाई बहिनी लोग मानत ही, यही लिए हमें सबका ई रास्ता अपनावे के पड़ा।